रुकि जा, सधि जा, उड़े न जा। का आय? कहाँ उड़े जात हिया? कहाँ उड़ा जात हो? जात हो, कुछ काम रहा है। अम्मा, जौन कहते हो भुला गयो? का कहते? नाग पंचमी आए, दूध लावे का कहते हो, भुला गयो? नाग देवता का दूध पियावे जाए का है मोखा। जब घर मा नागिन बैठी तो बाहर कहाँ पियावे जइहे? को नागिन? तुम्हारी अम्मा? फालतू के बातचीत न करो। तुमहू मोथे फालतू के बातचीत न कीनो, समझो? मैं नागिन होती हूँ ना, तो सबसे पहले तुमही का डसती हूँ। काहे तो सबसे ज्यादा तुमही फुस करत हिया। नाग ते कम नहीं हूँ। अरे, तू तो एकदम ते लई उड़ी। अरे, मैं तो ऐसे हंसा में कहते हूँ, मजाक करते हूँ। काहे मजाक करत हो? मैं तुम्हार भौजी लागत हूँ का? मजाक करत हो? ऐसे फालतू के मजाक मोथे न कर दीनो, समझो कि नहीं? तुम्हारे मजाक में लग जाए आगी। मजाक करत हो? अले, अले, यही के मैं फिर मैं कहते हूँ नागिन, इतनी बात का बिल्कुल लई उड़ी। मैं नागिन तो तुम अजगर। नागिन, नागिन। बार बार नाग नागिन करू, और वहीं सब निकर निकर आ जाइए। सही है, चुप रहा, डेरुआवा ना। जब इतना डेरात है तो कैसे दूध धरे जाइए? हाँ, तो उनके मुँह में अंगुरी डाल के नहीं मोखा दूध पियावे का है। सबको दूरी तो धर जात है, तो यहाँ के पी लेत है। समुहा के दूध धर दीन जात है, और उनका का मुँह में दूध पियावा जात है, ऐसा बतात है। अरे तोखा थोड़ी न कटिहे वटिहे, तो सब रिश्तेदार ही। मोर रिश्तेदार न वही, तुम्हार सब खानदान है, घुसा परा है, तुम्हारे भाई बहनी है सब। को नाग नागिन है? तो ही यही दईजार चलाए हुनते। और तुम सुना इसी, जा गाय का दूध लेके आवा। गाय का दूध काहे के मारे? अरे दूध हुआ है पियावा जात है नाग देवता का। अरे भैंसी का दूध धरा हुआ है, पिया दे। अरे दादा, भैंसी का दूध नहीं धरा जाता है, गाय का दूध धरा जाता है। अरे तू का जाने के ख्यार दूध है कि ख्या न होए। चुप्पन धर दीन्हस, बता दीन्हस कि गाय के आ रहा है। तू का जाने गाय के आ रहा है कि न होए। ऐसा बतात है, वो देवता ही, भगवान ही, वो सब जानत ही। तो ठीक है, बता दीन्हस उनका कि नहीं दूध मिलाए। कहाँ जाऊँ मैं दूध उध ढूंढे गाय क्या? अरे दादा, माने का परी या मनई का, याको बात नहीं सुनत मोरी। अरे पिया दीन्हस, यह धर दीन्हस, गाढ़ दूध होत है भैंस क्या, बढ़िया पी ले हैं। अरे दादा, भैंस के नहीं धरा जात, इना पीहे भाग जइहे। अरे तो भाग जाए तो उनका मुंह पकड़ के डार दीन्हस, कह दीन्हस कि पियही का परी, ऐसे कैसे तुम चल जइहा, पिए का परी, तुम ऐसे ना जइहा। अरे दादा, ऐसा चरित्तुरान बतात है मनई। चला, तुमही का लेवा चलिहो, और तुमही ते पकड़इहो मुँह, और तुमही डारियो। हाँ, मोरे लगे तने काम है ना, तोर दूध पियावे जाओ। जात हूँ मैं खेतवा, मोरे लगे बहुत काम हवे। आज खेतवा एतवा न जाओ, समझो? काहे? आज सब दूध के चक्कर में ऐसी वैसी सब भागत रहत है, तो खेतवा एतवा जाए लायक नहीं होता है। ले, ले, पहले है टोक दीन्हस। काहे? जीव फाटे लग का? जीव नहीं फाटे लागा है, तोरे सामने टांग के धर देउ तब तोखा समझे आई। अरे भगवान, जा तुम इधर ते जा, टरी जा मोरी आँखिन ते। कबहूँ कौनो त्योहार नीके जी न मनावे दीन्हो। जा, मैं न पियई हूँ दूध दूध। हाँ, तो कौनो जरूरी नहीं है तोर दूध पियावब। पूरा दुनिया संसार दूध पियई, खूब पी पी के छक जइहे, वैसा उनका पेट पिराए लागी। तोरे दूध के भूखे न रह जइहे। अल्ले जिज्जी, चलिहा ना का, अबे तुम ऐसे ठाड़ी हवा। अरे का चलो हो, तुम देखा आ गए सब तैयारी वैयारी करके, और मोर अबे कोनो तैयारी ही नहीं है। न जाने कब ते कहत ये हूँ कि दूध ले आवा गाय क्या, गाय क्या पियावा जात है, तो टरके नहीं, कहत है भैंस के धर दे। अब तुम ही बतावा कि भैंस के दीन जात है, धरा जात है? अब मोरे लगे दूध है नहीं है तो का पियावे जाऊं? तुमका तो जानो मिली गा है, देखा लोटिया भर लीने हवा। इतना कहाँ से पा गई है मजे का एक लोटिया भर के हवा है? अरे तो चला यही तो पिया दी ना, थोड़ा थोड़ा धर दिन जाइयो का, हुई जाई सब जने का। अरे तो ठीक है, तो कहती यही तो तोहू धर दीने सु, हुई जाई तोरो काम। तुम तो मोथे बातें न कही दीने हो, मोरी आँखिन के लगे तो टरी जाओ। जौन समझे आवे तोखा करू। कहे भौजी, साथे चलो का मैं? तोहार कौन काम है हुन? अरे महू पिया देहो साथे सबके। सब मेहरिया बिटिया पियावे जाती हैं, लड़िका मनई का काम नहीं रहत हुन। अरे इस कहूँ लिखा थोड़ी ही। हाँ, तू मेहरा जरूर घुस मेहरियन के बीच में, नहीं लिखा तो। भौजी तो उल्टे बताई, आ कौनो नाग देवता निकरी परा तो समझियो फिर को बचावे वाला नहीं है। मैं रहियो तो बचाइयो। तोरे इस मनई होए साथे तो तोही का बचावे का परी जाई। भागे दे ते। बड़ी खतरनाक भौजी है भाई। अरे चला जिज्जी, देर न करा, वैसे बहुत देर हुई गए। जल्दी चला जानो, आ जितना जौन जो कुछ हो लई ले, नहीं बाकी सब एथे लई लीन हो। चला, टाइम तो दूध पियाओ में खुशी रहत है नाग देवता। का बताऊं मैं, चला अच्छा बतावा, मोरे लगे दूध नहीं है, का पियई हो? तुमका अगर तने वाला लागत होए तो मोखा भैंसी का दूध दे दीनो, हम ओथे गाय का ले लीनो। हाँ, यह ठीक रही, आज एक दिन अपने दूध हुआवा चाहिए नहीं। चला चला, का हुई, अब चला जाए। जिज्जी, का हुई, यही तरे पूज लीन जाए ना। हाँ हो, यही तरे ठीक रही। और दादा, जल्दी ही पूज के निकरा जाए, नहीं कवई ना होए कि सही में निकरी आवे। सही कहत हिया, मोका तो बहुत डेरू लागत है। अरे हाँ हो जिज्जी, महू बहुत डेरात हियो। अरे डेराओ ना भौजी। ये दहिजार फिर चला आवा। एके मारे कहूँ नहीं है कि तुम पूजा कर ल्या कायदे ते। अरे मैं कहूँ कि महू दूध पिया देउ तो सही तुम्हारा बियाह करा दे। सही कहा था, मांग ले, मांग ले, सही तो करही दे तोहरो बियाह। अरे एका छोड़ा हो, चला तुम दूध पियावा, ये बर्राते रहत है। भौजी तो मोरी कबहू मोरी बात का सीरियस नहीं लेती है। और लेत होती तो अब तक बियाह होई गा होत मोर, अपनी बहिनी ते करा दीन होती।